है, गए रहन बाजार सब्जी लावे, बाजार से आवत है, बाजार कइके सब्जी लइके। अरे ए बहिनी, अब तोहार गोड़ हाथ पिरात हुए, तई दूरी आवत जात हू, एतनी उमर तोहार होइ गए, नवै जा करा पैदल बाजार, पतोहिया के भेज दिया करा, चली जा करे बजरिया, सब्जिया ले आवा करे, तब न सही रहे। अरे बहिनी, पतोहू का कहाँ से भेजी हम बाजार का सब्जी लावे? मजाल नाय ना कि एक सेकंड में घर मा रहे। सबेरे बेटवा हमार ड्यूटी जाए, वही के पीछे निकरिहै बहिनी हो, सारा दिन घूमिहै। तो जनिहै बेटवा का आवे के जून होती है, तो वही लागे चली अइहै घर का। बेटवा से आवे से पहिले घरे पहुँची रहत ही। बतावा, कवन काम उनका हम बताए दी कई डारे। जब सारा दिन घर ही में न रहिहै, तो उनका हम कैसे अढ़ाई काम करे का? अठवा लौंडिया मिल जाए उनका घूमे टहरे का, और रुपया मिल जाए। सारा दिन घूमिहै, सारा दिन खइहै, उड़इहै, संझा के बेटा से आवे से पहिले घरे पहुँच जइहै आई के। जानती है बहिनी, तो यस दशा बा हमरे पतोहू का। अहि रे मोरे रमवा, बहिनी तोहार पतुआ इतने गलत रास्ता पे चलती है, तू अपने बेटवा से बतायू कि ना बतायू? आय? बेटवा के चोरी घूमती है सारा सारा दिन इधर उधर, बेटवा के पता ही नाय बाय। अरे बहिनी, बेटवा के अपने हम कुछो नाय बताए, जानती है? एक दाएं दुई दाएं ऐसे बतउआ बहन जिगर चलाएन, त उल्टी पट्टी बेटवा से हमरे पढ़ाए दीस कि हम गए रहे दवाई लावे, उल्टा बेटवा हमार हमही का डांटिस। तब से हम कुछू नाय कहित, हम कहित जा जौन मन कहे बहिनी तवन करा, चाहे घूमबू तौ टहरबू तौ। अरे तो बहिनी, घर का कमवा तोहरे के करत है? आय? जानती है बहिनी, पूरा दिन का काम हमहिन करी थी। वह शाम के जब बेटवा हमार ड्यूटी पर से आए, तो वह खाना बना के खवाए दे बस, और पूरा दिन का काम हमरे जिम्मे रहत है। अपना तो सारा दिन फरहर भय रहत है। जानती है, हमरे बेटवा कमात कमात है जान लिया, दिया दिया है असनाए रह जाती है। आई पतुआ हमार, ओकरे पैसा पे ऐश के जिंदगी जियती है, खाती है, घूमती है, उड़ावती है अपने मन के बढ़िया ठाट से। ए बहिनी, जानती है, तोहार पतुआ एकदम से आवारा निकर के बा, आवारा। तबे सारा सारा दिन घूमती है। सबके पतुआ है ऐसे सारा सारा दिन बाहर ना घूमती है, बस अधुअर के चोरी हो। तोहरे पतुआ के दिल में खोट है, यस ना हुआ एक दिन सारी रुपया पैसा लेके फरार हो जाए, तोहार बेटवा कमाते रह जाए। हमें तो बड़ी देर है बहिनी, यही सब कहे जानती है। हमार कहा मानू बहिनी तो होशियार रहो अपनी पतोह से रुपया पैसा से, नहीं तो एक दिन देख लियो पक्का है तुम्हें मिलवाए के जाए। यह सबका डरिया हमरो लागत है बहिनी। सारा सारा दिन हमार पतोहिया घूमा करत, कहाँ आवत है, कहाँ जाती है, कौनो पता नाई ना। ये सोची थी, यस न हुए कहियो लइके सब फरार होइ जाए। हम तो बताइत, लेकिन हमार बेटौना हमरे कहे में जो हइये नाई ना, तो का करी? नीक बोलब तबो ओकरे नजर में हम खराबी नहीं, खराब बोलब तबो खराबी नहीं। यही से ना बोलित बहिनी, हम कही का करे घर में कलेश करी, जैसे बीतत बा वैसे बिताई कौनो खान। रतिया दिना नहीं भगवान का सौंपा करित, हे भगवान जौन केहो सब अच्छा केहो, भले हमार पतोहिया खराब बा, लेकिन भगवान हमरे साथे ऐसे न कौनो दिन गलत किया कि हमरे सबके रोए न चुके। तो का करबू बहिनी, जब नालायक इंसान मिल गा, सपूत ना मिला, तो दिन दिन ऐसे रोइन का बा, भटकइन का बा, का करबू आखिर। अच्छा ठीक बा बहिनी, चली घरे केहू बा ना जानू, एक जनी हमरे घुमंडा दिया, देखा कब लौटत ही, मैं तो लौटबे न करिहे। नहीं, नहीं, चलो बहिनी, का करे ज्यादा टाइम मरे लगे बर्बाद करबू। जा, जा, नहीं तो करे तुम्हें चल के का रहो तो करे बा, हमारी सबकी नहीं बैठ के गाला दाही नहीं करे बा बहिनी तुम्हें। हाँ तो बतावत ही बहिनी, हमरे जिंदगी में ना कबो सुख मिला रहा, ना सका लागत कबो सुख मिले हमें सबका। सब दिन ऐसे झंखाइन झुराए के बाटे। का रे पतोहिया, पतोहिया, त सारा सारा दिन कहाँ घूमत है आए? बाजार में जब सब्जी लेत रहे ने, तो तोका देखेन कार में बैठ के कहूँ जात है घूमे। कहाँ जात रही बताओ? आवाज देन लेकिन तोका सुनाई नाहीं पड़ा है। ये बूढ़ा, जवन करत है ना, चुपाई मार के अपने काम से काम रहा। हमरे मामला में पड़े कोशिश ना कियो, समझियो? और नाही तो अगर तू अपने बेटा से बताई देबू ना, तो सिखाई पढ़ाई के फिर तुहे चार बात देवबे। देखा जान लिहू, जैसे अहरजवा चार झाड़ देवा दे चुपाई मार लिहू, वैसे फिर देवबे तुहे। सुधाइन जाबू कि तो अपने काम से काम रहा, आ फालतू ज्यादा ओवर बोले कोशिश ना करा करा। मनसेधू हमार ना पूछत कि हम कहाँ जात ही, कहाँ आवत ही, का करित है, का ना करित है, तू केहू पूछे वाली है? जब तू हमसे पूछा, तू कहाँ गए रही हू? आज तो पूछू, लेकिन आज के बाद ना पूछू, ठीक है बूढ़ा? ठीक है बहिनी, जब ऐसन बात है, तब आज के बाद ना बोलब तुहे। हमहीं खराब अही, तू नीक अहा, तो बढ़िया बाटे, जानती है? मुला एतना जाने रहू, भगवान के लगे दियर अहै, अंधियर नाई ना, जे जैसे करे वैसे भरे। ये बूढ़ा, तू तो सब दिन हमें सरपवा भयू, कहिया तू हमें देख के जुड़ानी हू? सब दिन तो देख के जरती नहीं है हमें, जानती है? हम तो तुहे कहिया ना देखेन कि कबो तू हमें देख के जुड़ान हुआ। हमरी जान तू सारी जिंदगी देख के हमका जरबे भयू और जरतिन चली आवती है। तो शुक्र बा कि हमार मनसेधू शुद्ध बा, तोहार वाली करत नाय। अगर तोहार वाली करत होतै ना, तो तू हमें कबो ए घर में रहे न देतू, अपने वही उंगली पर नचावा करतू, जानती है? लेकिन हमार मनसेधू हमरे कहे में बाय, ऐसे तोहार दाल गलाई नाय गलती है। थका लाग बा, घूम टहर के आई, जाए के मुँह सूँह धोई, पहुँचत पहुँचत तो मारू तू हमार दिमाग खराब कइ दुहू। देखत अहा बहिनी हमरी पतोह का दशा, देखत अहा काव कहती है, इससे कुछ पूछी ना, चाहे नीक करे तो चाहे बेकार करे तो, लेकिन कुछ ना कही इनका हम। जा तू, जैसे हमरे साथे करत अहा ना, जैसे हमका बोलत अहा, जवन जवन बात, एक ना एक दिन भगवान तोहरे आगे जरूर उतरिहैं। कहा बाय भगवान के लगे दियर अहै, लेकिन अंधियर नाय ना। जानती है, भले दियर कइ दइहैं, लेकिन अंधियर ना देखिहैं। जवन करत हुआ कइ लिया, अपने मन के तो हइये अहा। बेटवा हमार छूट दइ देहे बाय, महतारी कहा नाय मानत, यही से अपने मन के भय बाटू तू, नहीं तो अपने मन के ना हुआ तू। अरे वो पूनम, पूनम, अरे वो पूनम। का है बेटवा, आज तो बड़ी जल्दी ड्यूटी पर से आइ गया। आय भैया। अरे अम्मा, पूनम कहाँ गई? हम तो पूनम का गोहराएन, कौनो काम करती हैं का? ये अम्मा, वैसे तो हमरा भूख बहुत जोर लागी है, लावा तनिका खाना निकारा तो खाई तो। अरे बेटवा, खाना तो ना है ना भैया, थोड़ी देर इंतजार करा, अबे बनाए दीत है, गरम गरम खाए लेहा, भूखाना है तो। का कहू अम्मा, तू खाना बनाए रही हू? तू काहे खाना बनाऊ? पूनम कहाँ गई? वो खाना ना बनाई का? आय अम्मा? अरे ए बेटवा, हम तो तुका वही रोज से बताइत है, बताए दे, लेकिन तू तो हमार एको बतिया मनबे ना भयो। तुहे तो अपनी मेहरारू के बात ज्यादा मानदारी रही, तो जा मेहरारू के बात माना। इना आना धुना बेटवा, चार बात हमही के देहे हो मेहरारू के सामने, ओके तो जीव जुड़ाई गवा हा। लेकिन एका ना जनत कि तोहर मेहरारू तुसे चोरी चोरी का करती है। सबेरे जाबो, तोरे जाते आगे तू जाबो, पाछे घर से निकर जाए, सारा दिन घूमत है और तोहरे आवे से पहले पहले घरे आके पहुँची रहत शाम के। जानता है बेटवा, उ तो बात तू दोपहर में ना आए होते काम पर से, तो घर का अपने ई हाल ना जानते उधर घर में कौन खिचड़ी पाकती है। ओ भैया। ये अम्मा, ई घर में हमरी चोरी चोरी का होत बा, हमें कुछ पता ही ना बा। अगर आज हमार तबीयत ना खराब भय हुआ दोपहरे, तो हम घरे ना आइत, ना जानित घर में कौन खिचड़ी पाकती है। तू तनिका चुपाई मारे रहू। रुका पूछी, देखी ये कहाँ बाटी, का करती है। हरामजादो, जौन ये हमसे रोज झूठ बोलत ही, और तू बतावत हू, तोरी बात का हम मानित ना, इनकी बार से जो तुका बोली थी, आज इनके खैर ना आई ना, बस। हेलो, हाँ पूनम, कहाँ हो? अरे यार, कहाँ अही? जहाँ रहे के चाही वहीं तो रहबे, घरे तो वही, और कहाँ अही? और हाँ, अबे कपड़ा धोइत है, जल्दी बतावा कौन काम बाटे? जानत है तोरा गए के बाद में हमारे जीव का कितनी टहल रहत, मांजो, धोओ, बनाओ, खवाओ, कपड़ा लत्ता। अरे 12 दिन हमें ये जले कुकुरन की ना दौड़ते बीत जात है, इतनी टहल रहत हमारे जीव का। अच्छा, झूठ बोलत या, लेकिन झूठो बोलत तुसे ना बनत बा का? बहुत सफाई से झूठ बोले जानत यहाँ। घरे ना आ होइत तो तोहार चोरी आज हम ना पकड़ पाइत, लेकिन घरे आइ गए ना तो तोहार तिरिया चरित्र सब जानेन कि तू का करत यहाँ हमरी चोरी चोरी। सारा दिन घूमबू और हमरी महतारी तू टहल करबू सारा दिन। ई का कहत हा जी? तू आज छुट्टी लेके कंपनी से घरे आ गया? अच्छा रुका, बस तुरंते आवत ही घरे। देखे बेटा, अपनी मेहरारू तिरिया चरित्र, तोहार मेहरारू केतना बढ़िया झूठ बोलत है। अब आई तो देखा काव काव कहत है। ए भैया। अरे अम्मा, तू चिंता ना करा, आवे तो दिया, आज उनका हम मनई बनाए दिया, घबरान काहे बाटी। का बाजी, आज बहुत जल्दी आ गया छुट्टी लेके कंपनी से, बतावा। हाँ, हम कंपनी छुट्टी लेके तो आ गए आज। मुला आज हम का सुनत हई कि तू रोजा सवेरे हमरे जाए के बाद में सारा दिन तू घूमत हू, घर से निकल जात हू। बतावा, पूरा पूरा दिन सारा काम अम्मा घर के संभारतिया हैं और तू पूरा दिन घूमतिया है। ई का कहत हा जी? ऐसी कौनो बात नहीं न, जानता है, हम घूमे ना जाइत। अम्मा झूठ बोलती है, तुसे झूठे बतावती है कि हम घूमे जाई थी। हम कहूँ ना घूमे गए रहन, जानता है। एक बात बताई, बहुत तू हमका पट्टा पढ़ायू, लेकिन अब पट्टा ना पढ़ाए पउबू। हमसे सही सही बतावा, तू कहाँ जात हू रोजे घूमे? जान गऊ? अच्छा, तो एके मतलब कि हम ना रहे तो बूढ़ा तुहे अच्छी तरह सिखाए देहे बाटी है, खूब बढ़िया सिखाई। तो चला, कौनो बात नहीं ना, अब तो घूमत पकड़ी लेहे बाटे, घूमे जाबे करी थी। ठीक है, अच्छी बात है। तो कौन हम तुका डराती रही? तुहे डराई जब तू कहूँ का तू अपना दाग देवा लइके आवा बाटे। बतावा, तुहे डराए वाली में कैदा होई हम, समझा? एक बात बताई, हम रोजे घूमे जाई थी और रोजे घूमे जाब। शादी के पहले हम घूमे रोज जात रहे अपने माई दादा के घरे रहे तबो, और शादी होई गए तबो हम घूमे जाब। हमार बाप महतारी ना रोक पाए तो तू कौने खेते के मूरी गाजर है, तू हमें रोकबा घूमे से? हम केहू के रोके से ना रुके वाली बा कही, ठीक है? हमार शौक है, हम घूमे टहरे जाई थी, रोजे जाब घूमे टहरे, जका जान ले बस। जानत हा कि नाय, एक तो हियाँ घर में बैठे बैठे हमार दिमाग खराब हो जात रोज रोज, तो का करी घर में बैठ के? ई तू का कहती है? तोहार दिमाग खराब हो जात घर में बैठे बैठे? तू कहाँ कहाँ जात घूमे बतावा? कहाँ कहाँ जात हू? कहाँ कहाँ जाई थी? जहाँ जहाँ जाए के चाही वहीं वहीं जाई थी। अपने सखी सहेली के साथे जाई घूमी थी, टहरी थी, खाई पी, जौन हमार मन कहत, जौन हमार मन कहत खरीदी थी, शॉपिंग करी थी, घूमी टहरी तो घर का आई शाम के। और कहाँ जाई थी? कतेक दिन होइगा, हमार बाप कबो ना रोकिस कि तू बच्ची काहे जात घूमे। 4 दिन से इनके घरे आइगा, ते हमार जाजा लइहैं। कहाँ जात या, कहाँ आवत या, का करत या, का उठत या, का बैठत या, का खात या, का पियत या, इनका सब कुछ बताए रही। बड़े हुआ से आवा बाटे। हाँ, तोहार बाप ना पूछिस, तबे तू अपने मन के भई नहीं यहाँ, बिना आंगुच के। केहू तुसे पूछा हुअत, केहू तोरे पीछे लाग हुअत, तो डेरू दाब रहते। केहू डेर दाब लगावे वाला रहबे ना भो, तो केका डेराबू तू? वैसे तोहार अबहिनो हियहू बाय चाल ढाल। एक फैसला बाज हमरा सुन लिया, आज के बाद अब तुहार कहूँ घर के बाहर आना जाना बंद। सारा घर का काम अब तुहे करे के बाय। हमार महतारी कुछ न करे, ठीक है? बहुत घूमू, बहुत ऐशो आराम के जिंदगी जीऊ, लेकिन अब बंद करा ऐशो आराम के जिंदगी जियब, समझियो कि नाय? अच्छा, तब ऐसी बात यह है, अब घर का सारा काम हम देखी, हमार घूमब टहरब बंद है, तो ठीक है, तू अपन घर ले लिया, अपन महतारी ले लिया, हमरे बस का ना है घर में रहे का, अपने नैहरे चली जाता ही आज, यही लगता है चली जाब, अब तोरे घरे ना रहबे, समझा कि नाय? जाता ही यही लागे, तुरंत चली जाब तोरे घर से, तोरे घरे ना रहबे, तू रहा फैला रे, समझा कि नाय? हमें जरूरत ना है घर में रहे का। अब रहे महतारी के पल्लू बांध के फैला रे, जौन जौन महतारी कहे उहे उहे करिहे उछिन्नी काटू। अब करावे उनके महतारी, उनके जिंदगी पार करे, हम ना रहब इनके साथे, एक पल नहीं रह सकित। एक ताय सामान पैक करे, हरदम हरदम की तरह चली जाब इनका घर दुआर छोड़ के, है नाही तो। जतरा हुअत बाय मेरे साथे ना, ई सब हमार बुढ़िया करावत है, केहू दूसर ना करावत बाय। सारी कमी यही बुढ़िया में बाय। हे पतोहू, तोहार बहिनी जैसे मन कहे वैसे रहा, घूमे जाए के बाद तू घुमाऊ जा, लेकिन ये पतोहू घर छोड़ के हमार ना जा बहिनी, नहीं हमार बड़ी बेइज्जती हुए बहिनी, घर छोड़ के ना जा, तुसे हाथ जोड़ी हम, तोहार साथी हम सारा काम करबे, तू जैसे मन कहे वैसे रहा, जैसे अबही तक का बीती वैसे हम बिताए लाऊ, लेकिन तू हमार घर छोड़ के ना जा बहिनी, तू हमारे घर का इज्जत ये, मान ये, सम्मान ये, तू हमार घर छोड़ के चली जाबू तो मनई का कहे हमें कि पतोहिया का राखी ना पाई, चली गई नैहरे रिसियाई के। ये बूढ़ा, अगिया लगाऊ भाई, तोहार पेटवा नाय भरा? आई बाटू तू हमसे गलती के माफी मांगे कि तोहार जैसे मन कहे वैसे रहा, हम कुछ न बोलब। अगिया तो लगाई दू बूढ़ा, अब का करे आई बाटू हमरे लगे? अरे ए पतोहू, हम तो कौनो आगी नाय लगाएन। जब बेटवा आवा ड्यूटी पर से पूछे लाग तो हम बतावे लागेन कि भैया घूमे गए बाटी। अब का कही? ए पतोहू, माना हमार बात, हमें सिखावे क होत तो हम बहुत दिन पहिले सिखाई दीत, लेकिन हमार बेटवा हमरे कहे में नाई ना। जानती हा, आज तक जतना बात कहूँ सब मानिसी, लेकिन आगे हम समझाए देबे। तू जैसे मन कहे वैसे रहा, लेकिन घर छोड़ के ना जा बहिनी। बूढ़ा, तोहरे रोके से ना रुकब, ना तोहरे कहेन से मानब। रोके के बाद जे ऊ रोके तो चाहे रुक जाई, और हम तोहरे रोके से तो रुक ना सकित। हम आज जाब, यही लगता ही जाब, समझ गऊ? ठीक है पतोहू, जब तू हमरे बेटवा के रोके से रुकबू, तो हम अपने बेटवा से तुहे रोकवाउब, लेकिन तुहे हम जाए न देबे। जानती है पतोहू, ऐसे तू हमरे घर से ना जा सकतू रिसियाई के। ए बेटवा, पतोहू जैसे रहा चाहती है, जैसे घूमा चाहती है, घूमे काहे ना देत्या? काहे घर मा खइये से लगाए बाट्या? आय बेटवा, तू काहे के फालतू बोलत बाट्या? एक दिन जब घूम फिर के अघाई जइहैं ना, तो खुदे समझ में आई जाए उनके, तो खुदे अपने आप झंडा के नीचे आ जाए। ए बेटवा, तुहे रोकइन का जरूरत ना रहे। ऐसे भैया हमार कहा माना, जैसे वे रहती हैं, उनका रहा दिया, फालतू उनसे बोलबे न करा। ए भैया, जैसे चलत रहा, वैसे चले दिया। थोड़ा हम ही परेशानी उठाउब, कौनो दिक्कत ना है न भैया, लेकिन हम सोचित अपने घर के बेइज्जतिया बदनामिया ना होत है, तो भले रहत बेटवा, जानता है भैया। लेकिन अम्मा, ये जस करती हैं, यस कई दिन चले? बतावा, आधी कमाई त हमार घूमइन में उड़ाइ देती हैं। ऐसे घर चले? हम का करी, का ना करी? हम तो कमात कमात मर जात ही। अइये, फूके दहाए, खाए पे उड़ाए बैठी हैं। हाँ बेटवा, उ तो बतिया तोहार हम मनती नहीं ही, लेकिन जब पतोहू घर छोड़ के चली जइहैं, तबो तो ना अच्छा लागे। बतावा, मनई का कहे? चला ठीक बा अम्मा, जब तू हमें इतना समझावत हा, तो उनका रोके के कोशिश करब, जानती हा? देखी तो ऐसे कब तक घूमत ही और खात ही, जैसे घूमत खात बाटी। जानती है अम्मा, तोहरे रोके से तो आज हम मान जात ही, नहीं तो उनका हम जाए न दीत, रोकी तो ना आज कसतई। चला ठीक बा बेटवा, तू हमार बात माने, हमार राजा बेटा है ना, तबे तू हमार बात माना ए भैया। दुलहिन ना जाए घर से बस, और हम कुछ ना चाहित। ए अम्मा, तू ओकरे हरामजादी के बारे में केतना सोचत हू, लेकिन उ तो हरामजादी तोहरे बारे में रच्चौ ना सोचत। हम का करी बतावा? अरे बेटवा, हो सकत है लड़का हुए, नादान हुए, ओकरे समझ में ना हुए। ए बेटवा, का पता कब ओकरे समझ में आइन जाए। जानता है बेटवा, कहियो न कहियो तो पतोहू सुधरबे करिहे। ई हमार आत्मा गवाही दियत बेटवा कि कहियो न कहियो उ सुधरे। आज भले उ आन के सिखाए मा सखी सहेली के ओमा उड़ती आए, लेकिन कहियो न कहियो ओकरे दिमाग आई जाए, ए भैया। चला ठीक बा अम्मा, जाई देखी महारानी का करती हैं, कहाँ बाटी, उनका रोकी हम। देखा पूनम, हमसे गलती होइ गई, हम अपने गलती की माफी मांगित है, तुहे जौन डांटेनी। अब आज के बाद हम तुहे कुछ न बोलब, चाहे तू 10 बजे घूमबू, चाहे तू 12 बजे घूमबू, चाहे आधी रात ले घूमबू, तुहे कुछ कहब ना। जानती है, रुपया तो हम कमाते ही, आपन लइ लिया, ऐश के जिंदगी जिया, तुका हम कुछ न बोलब। अम्मा कहना बा घर से तू ना जा, यही से हम तुका रोकित है कि तू घर से ना जा, और ना तुहे घर से जाए दियब, जानती है? नहीं, तू अपन कमाई अपने लगे धरे रहा, हमें तोहार कमाई ना चाही, जानता है ना, तोहार हमें घर दुआर चाही। हमें तू पायबंद एतना लगौबा कि हम कहूँ जाई ना, केहू के साथे ना जाई, कहूँ आई जाई ना, हम 24 घंटा यही घर ही में रही। हम एतना तोरे लाते के तरे ना रहबे, ठीक है? चाहे हमका राखा, चाहे हमें आजे अब्बे तलाक दे दिया, हम देखता तैयार रही। देखा पूनम, बात का बतंगड़ ना बनावा, ठीक है? और तलाक के रही बात, तो ना हम तलाक दिए कहे ही, ना तलाक तुहे दियबे करबे, समझियो? जौन तू बात का बतंगड़ हमका बनाए बाटू, तुहे घुमाइन का रहा, हमसे बता के घूमत हो तू, नहीं हमसे कह दे तू चलो फलानी जगह में घुमाए लावा, हम ना लइ जाइत, हम तुहे रोकित तो हमार गलती रही। तू हमसे चोरी घूमत रही, ऐसे हमरे गुस्सा लाग, लेकिन आज के बाद हम तुहे ना बोलब, चाहे जब तक तू घूमबू, ठीक है? आज के बाद बोलब ना तुहे कुछ। तुहे घर छोड़ के न कहूँ जाए के बा, न जाए दियब घर छोड़ के। एका जान लिहू बस, जान गऊ कि नाय? ठीक है, जब हमका ना जाए देबा तो हम तो घूमे जाब, हमें रोके न बस तू, जान गया? हम घूमे वैसे, जैसे पहिले घूमत रहन, वैसे घूमब। हाँ, तो तुका कब कहन कि हम तोहे रोकत ही घूमे के ताईं? जा घूमा, घूमा, ऐश के जिंदगी जिया, हम तोहे रोकत नाहीं ना, जानती है, घूमा। हम तो घूमत रहनी आरा की बजरिया मा, सैया की डगरिया मा ना। हो हम तो घूमत रहनी आरा की बजरिया मा, सैया की डगरिया मा ना। हम तो घूमत रहनी आरा की बजरिया मा, सैया की डगरिया मा ना। ओ हम तो घूमत रहनी आरा की बजरिया मा, सैया की डगरिया मा ना। देखो तेरा मुखड़ा शर्मावे शीशा, नशीली तेरी आंखें, ओ मोनालिसा, नशीली तेरी आंखें, ओ मोनालिसा। हे भगवान, ई का होइगा दादा रे दादा, हम तो देखबे न भएन, कभी हमरे गड़िया के सामनवा आइगी मेहररुआ। चुप्पे पतरी गली खसक ली, नहीं तो पकड़ी जाब, पकड़ी हम। अरे माई रे, अरे राम, ई का होइगा? हमार गोड़वा ना उठत बा, जान परत बा गोड़वा टूटि गा हमार। अरे ददाई रे दादा, हाँ, अरे माई रे। अरे उ तो उछिन्नी काटा तुहे ठोक ठाक के भाग गा बहिनी। अब का कीन जाए, अब कैसे लइके तुहे चली अस्पताल? अरे राम राम, ई तो गजब होइगा तोरे साथे बहिनी। अरे बहिनी जानती है, लई चल इनका कैसे न कैसे कई के गाड़ी मोटर साधन हियरा, लई चल इनका अस्पताल पहुँचावा, नहीं तो गजब होई जाए, अस्पताल न लई चला जाए तो। अरे डॉक्टर साहब, हमारी मेहरारू के एक्सीडेंट होइगा, हम सुनेन। हमार मेहरारू कैसी है, तबीयत ओकर ठीक ही है? हाँ हाँ, आपकी पत्नी का नाम है पूनम? हाँ हाँ डॉक्टर साहब, हमारी मेहरारू का नाम है पूनम। देखिए भाई साहब, आपकी पत्नी का वो बायां पैर जो है वो सही नहीं है, वो टूट चुका है, उसमें हमने प्लास्टर कर दिए हैं। अब कुछ दिन लगेगा उनको ठीक होने में, 2-3 महीने तक वो बिस्तर पर से नहीं उठ पाएंगी, बिस्तर पे ही रहेंगी। गाड़ी से एक्सीडेंट हुआ था उनका और उनके पैर पे वो गाड़ी का पहला चक्का चढ़ गया था, इसीलिए उनके पैर की नस जो है फट गई है, ठीक है? और घबराने की कोई बात नहीं है, 2-3 महीने लगेगा, ठीक होंगी। डॉक्टर साहब, हालत तो उनकी ठीक है, पैर में ही चोट आई है ज़्यादा। हाँ हाँ, उनकी हालत तो एकदम ठीक है, उनका पैर नहीं ठीक है, पैर में हमने प्लास्टर कर दिया है, अभी कच्चा प्लास्टर हुआ है, एक हफ्ते बाद पक्का प्लास्टर होगा, 2 महीने बाद वो प्लास्टर कटेगा, ठीक है? ठीक है डॉक्टर साहब, फिर हम घरे कब तक उनका ले जा सकी थी? अरे भाई साहब, घर तो आप चाहे जब ले जा सकते हैं, घर के लिए कोई दिक्कत नहीं है। बस यही दिक्कत है कि जितनी छूट आप दे दिए हैं अपनी आपकी पत्नी को, इतनी छूट मत दो। ये सब घूमने के चक्कर में सब हुआ है। घूमती बहुत हैं, हम सुन रहा था। वो जो औरत दो आई थी, उनको भर्ती करके गई और आपका नंबर बता के गई, इसी नंबर पर फ़ोन करो, इनके हस्बैंड आएंगे, लेकर जाएंगे। हमने कहा ठीक है, तब हम तुम्हारे पास फ़ोन लगाया। अरे डॉक्टर साहब, अगर मनई होइहैं तो सुधरिन जइहैं, बहुत समझावत रहेन, लेकिन नाही। दुलहिन, ये पतोहू, उठा त बहिनी, ले दुई कवर खाए लिया। ये बेटवा, दुलहिन के मूड़ जाए के ओहरिया से उठाओ त भैया, तनिका त खवाई वही लागे खाना इनका। ये अम्मा, उठाएन, कवरवा डारा इनके मुँह मा। खाए की जौने दुइ चार कवर खाए के तो दवाई ववाई खाए। हे अम्मा, हमें माफ कर दे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई अम्मा। सब दिन हमें रोक्यो, सब दिन हमें समझायो, लेकिन हम तोहार कहा नाय मानन अम्मा। आज एक दिन ये होइ गवा कि हम चोटाइन गए। आज हमरे गिरे दिन पे केहू नाय हमार साथ दियत बा। तू का हम सब दिन गुस्सान, आज एक समय आइगा कि तू ही हमार साथ देती है अम्मा। हमसे गलती होइ गई अम्मा, हमें माफ कइ दा। ए दुलहिन, तू तो हमार गेद गेदहरा आयु। गेद गेदहरन से गलती होत त महतारी बाप माफ नाय करते? चला जाए द्या, जितना तोरे साथे लिखा रहा उतना मिला। अब तो हम तोहार सेवा पाती कइन दियब दुलहिन, जैसे हमसे बने। तू परेशान ना हुआ, जानती है पतोहू। देख लिहू, रोका छेका नाय मानत रहू, कहा सुना नाय मानत रहू। एक समय आइ गए कि तोहार साथ हमार महतारिन दियत है, तोहार सखी सहेली सब केहू तुका छोड़ के भाग गई। सब दिन देख के हमरी महतारी का जरियो यही से रोकत रहन, लेकिन हमार कहा नाय मानत रहू तू। हे जी, हम तो चोटाइन यही, अब तो चाहे जवन कहा सब सुने के ताई हम तैयार यही। अब तो हमसे गलती भई नहीं है, अम्मा का अपमान तो हम बहुत किए यही जी, लेकिन एक दाई ठीक होइ जाब तो सारा हम अम्मा का जितना जितना अम्मा का हम गलती देखे है यही सब हम भुगतान भरे के ताई तैयार हई जी। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अब आज के बाद हम केहू साथे न घूमब। ये पतोह, लिया दू चार कवर खा, रोवा ना, परेशान ना हुआ, जानती है बहिनी। ये बेटवा, अब जौन होइगा तौन होइगा, गई गवाई बात अब न दिलावा करा, जाने बेटवा। 6 महीने बाद। अरे पूनम, ठीक होइ गई, चले लागियो? हाँ पूनम, हम सुनेन तू ठीक होइ गऊ, यही ताई आएन तुहे लइ जाए। ये पूनम, आओ चली, चलती है घूमे मेरे साथे, चला घुमाए लाई कहूँ। अस्पताल मा लइके गऊ, भर्ती कइके चली गई हूँ, वही दिन से एक्का दिन देखे ना आयु, आज ठीक होइ गए तब आई बाटू, कहती है चला आओ चली घूमे। और तो बीच में कहियो ना आयु, चली पूनम से मिली आई, चली देखी आई, मरती है कि जिंदी बाटी। आज हमार मनसेधू, हमार सास, हमार सेवा पाती किहिस, हमें उठा के खड़ी किहिस, तो तू आई बाटू घूमे ताई बलावे हो। जा सब जनी जहाँ जात हुआ जा घूमे टहर, अब हम कहूँ जाब ना समझू, अब हम आपन घर संभारब। बहुत घूमेन, बहुत टहरेन, तुहे दुई जनी के बहुत खवाए ही, थुअर ना खवाए देहे ही, वही से आई बाटू तू हमरे लगे फिर। हमरे ऊपर जब मुसीबत पड़ी, तो लइ गई अस्पताल में छोड़ के भागी आई हूँ। बताओ, ते आई है, तू का लइ जा? अरे, जब खटिया पर हम तो काहे ना आई एको दिन देखे कि हाँ, फलानी मरती है, जिंदी बाटू, जाई देखी आई। हे चला बहिनी, पूनम रिसियाई गई अपने सबसे, जानती है? चला चली हमहू तू। ए अम्मा, हमें माफ कर दे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। तू हमरे पीछे सब दिन परेशान रहू, लेकिन ए अम्मा, अब तुहे परेशान हम कबो न करबे, जानती है? सुधार तो अब हमरे आइगा, दिमाग तो अब हमरे भवा कि के हमरे साथे नीक बा, के हमरे साथे गलत करता है। अब हम तुहे कबो न परेशान करब अम्मा, जैसे तू हमें आज तक बनाए खवाऊ, सारा काम संभारत रहू घर के, वैसे अब हम तुहे बिस्तरा पर खाना दियब अम्मा, तोहार सेवा हम करब। हे अम्मा, लेकिन हमें माफ कर दे, हमसे गलती होइ गई अम्मा। हे पतोह, हम जानत रहन बहिनी कि तू भले अबही गलत रास्ता पे चलती है, लेकिन एक न एक दिन जरूर सही रास्ता पे तू अउबू। अब आई गऊ ना पतोह, भगवान हमार सुन लिहिन। परेशान न हुआ पतोह, हम तुहे कहिए माफ कइ देहन। तू तो हमार गेद गदहर आयु ना। हे पतोह, तुहरे अस पतोह भगवान सबका दिए। भले तू जब खराब रहू तब खराब रहू, लेकिन अब हमरी ता तू बहुत अच्छी बाटू। ये दुलहिन। हाँ तो ये बहिनी हरा भैया हरा, ई हमार कॉमेडी वीडियो तुम सबका कैसे लाग, कमेंट करके जरूर बतावा जाए। अगर हमार वीडियो तुम सबका पसंद हो तो वीडियो लाइक कर दिया जाए, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए। फिर मिलब कौनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरा राम राम।